राजा न बनाई रोजे इंस्टा पे रील हो, राजा न बनाई रोजे इंस्टा पे रील हो, न तो आ जाई छछुनरियन के दिल हो, न तो आ जाई छछुनरियन के दिल हो। अरे बड़की जिज्जी, ना गावत हउ, ना बोलत हउ, ना कमवा करत हउ जिज्जी, का होइ गा जिज्जी? अचानक में तू अबले कमवा करत रहू, हाँ जिज्जी। का थी ललकी, ज्यादा बोले ना, हाँ, हमार दिमाग के डिस्टर्ब ना करा, बताइ देती, हाँ, पहिले से इतना दिमाग हमार खराब बाटे, बनवरिया कारण है, जिंदगी भर, जिंदगी भर हमें भूज ढारत बाटे हैं, मने इतना चटाका घाम होत बा, कब्बस, कब्बस कहने चल बनवरिया खाए ले, खाए ले, जूड़म करा जाई, करा जाई, लेकिन नाई, यही लागे, यही लागे, ओकर समकिया के धरे के बाटे उछिन गाड़ा के, मने हो देखा दादा, वैसे इतना जांगर वांगर नाई लागत बा, चक्कर ओक्कर आवत बाटे, ई दहिजरा के पता और हमें भूज ढारत बाटे हैं और सुखाए जाता है हमें। अब यहाँ से उठ कब नहीं, हाँ, सुबह सुबह से लइका खाना पीना, भैंस गोरू उठ के हैं, 4 बजे स्कूल करत है, हैं, अब लकड़िया, लकड़िया समकियात बाटे, पहले उल्टवाई से, फिर अब समकियात बाटे दहिजरा के पुतवा, हाँ। और कही थे इतना साइकिल कूड़ा कबाड़ा बाटे, अब एका बेच ढार, कौनो नई चीज, स्कूटी ले ले बेच के, हैं। लेकिन नाई वका अब फिर सिरे सिरे दे, जैसे सिरे के जरिए आग लगाए तब झर जाई, यहाँ क्या थुप नाई रह जाई। अरे नाई जिज्जी, काम बूत हुए मिलजुल के कई लेवा जा, का बनवारी भे के ऊपर एकदम भड़कत हो जिज्जी, हाँ? मने वनहु बैठत हो नहनिया गर्मी में पसीना थूनी खोदत हइन, गाड़त हइन ना जिज्जी। मन उनके कम जिरक जवाल बाटे, आची परहा बड़की जिज्जी है, मने बनवारी भैया वैसे करत करत दादा पातर छीतर हइन, आ तू और गरिया गरिया जिज्जी पातर कर दिया थी। कहा था अब्बा ललकी तोर जाने भगवान या करम नाई छोड़ब, हाँ, जे अपने बड़कनू को से बोलत है, हाँ, जाके बड़कनू को लेके रहू बताए देत है, हाँ, हमरे बार रहू ना बताए देत है, हाँ, मने हो देखा दादा इतना तोहरे रही होत बाटे, गर्मी तपन होत बाटे, हमरा तो दादा से आग बरत बा, आग देहिया माटे, इतना धूप होत बाटे, दादा ई लूह चलत बाटे। हाय रे दादा, हमार गलवा अलवा एकदम देखाता, एकदम आधा हन दिखत बाटे। मने पहिले कहन कि झिनकू के बप्पा हो, 10 बज गे, चला खनवा खाए वही लियातिया, तब आराम से आराम आराम कइके जूड़े जब होई, बादा छीतर हुआ करी तो कई लेवा जाई कमवा। लेकिन उ दहिजरा पुतवा 1 बज गए हैं, 2 बजे वाला बा, खाना नाई खाए से ना खाए दियत बाटा दहिजरा पुतवा। जात है तो रोकत बाटे, अब की जब रोकिए मार बन के 12 मंड छितरा जाई। हाँ, उन्हीं काज नहीं के पाले परी रहन। हम तो या घर में, या घर में या कचाई गई, या पछतात है, हमार न जानी कवन करम करे हन पिछले जन्म में, जौन या घर में हमार बियाह शादी हो गया, करे पाले पड़ गए। हाँ, कहूँ दूसरे घर में होते तो राज करता राज, लेकिन या घर में हमें भूजक लिखा बाटे, भूजक है। अरे जिज्जी, घर के काम हो, कई लो लपटिया के, का एकदम झंझा पीटे हो जिज्जी, हवा। अरे एक दिन, दुइ दिन के काम रहा, सर सफाई तो जरूरी बाटे ना जिज्जी। आ कूड़ा कबाड़ मचा, गंदगी तो फैलत है, मच्छर लगी है, दुनिया कीड़ा करकटाई, तो जिज्जी है चुपचाप मार के कई लियो और संझा खाओ मुर्गा रोटी चाउर, दबाई के। हाँ, हाँ, भतरा काट, तू तो पेल ले एक थरिया सूत उठ के, हाँ, तो दूसरा का जन बूढ़ी रहा में आग लाग बा कि नहीं आग लाग बाटे, हाँ? मने हो देखा दादा, जहाँ हम 8 बजे ये खाए, खाना खाए वाले हुआ 2 बजे वाला बा दादा, ई तो हम ही जानते कि तो हमार आत्मा जानत बाटे, हाँ। यह जीव कहते पेटवा काट के कहूँ बहाए दी, न पेटवा रही, न इतना कुछ करे के परी। बड़की जिज्जी हट तू दादा, बैठी हो खींच रहे मेरे तो बाटे दबाए हो लकड़िया, हटा हो जिज्जी हटा। आ जिज्जी जल्दी जल्दी सब किया हम ला ला देत हई। आ चला खाना पीना खाए वही, ठीक है, हमारे जिज्जी है। भतरा काटो नहीं कि अब लेकिन ले खाना नहीं पूछे, अब खाना पूछे थे, वहाँ खाना पूछे, अब पका के बाद जुल्फिया नोच के बहाए दे, बताए देत हई, हाँ। ज्यादा पीर को अब चढ़ाओ नहीं तो बनवरिया, बनवरिया आ जाए, जब सामने आ जाओ ना हम फजीहत कह दे तो कही काई। मोटकी कहत रही। मने, मने एकर जब से एकर माई रही घर में, तब से उ भूज ढारिस, एकर कुल बहिन भूज ढारी भतरा काटिन, और गई, गई बिटिया किहाँ गई ओनहू, लोला लाल का नानी जौन है, बुढ़ंचा टुढ़ंचा, बिटिया किहाँ गई राज रजे। उ तो भगवाने जानते कस राज रजत होइहैं, हाँ, जितना हमरे सबके रहम सुख पाई है ना, उतना कहूँ नहीं सुख पाई है बूढ़ा टूढ़ा, हाँ। अरे जरते बीते ना पूरा जिंदगानी, हाँ। हमरे सबसे लड़ झगड़ के कुल कई लेत रही ना, लेकिन वहाँ थोड़ी ना, थोड़ी उनके चौवा चलत हुई। बुढ़िया नाई बटा, आज बनोइए के मार ले मार। ई जेठनियन है जीव के ई काल हो, सुख से खाऊ ना दिएली। ई जेठनिया है जीव के ई काल हो, सुख से सुतहु ना देली। जरा जा ना जनी कब जेठनिया जइहें अपने, अपने नैहरे, जब राज रजे परी राज। अरे बड़की जिज्जी, अबे समकिया नाई भऊ दादा, 2 बजे वाला बाटे, हम तो जानी समकिया भए होबो जिज्जी, जाई बुलाए लाई तुहें। घुघटारा भतार काटा, 2 बजे आवत है, बहुत बात रचत है, वह पप्पा करके वो घुघुटवा नोच ढारा महा करियठा हो, हैं? मने छुच्छे हाथे आहू दादा, हम जानी घुघुरी उघुरी लेके आइबू, हैं? अब माई हमार छुच्छे हाथे आहे, केतना, केतना राज रजत है यहाँ, हुकूमत चलावत है माई। पूछत है जिज्जी, अबे समकिया नाई पाए, भतार काटा। जैसे ई बाटे वैसे एकर जेठवा बाटे, हाँ, दहिजरे पूत दूनो दूनो मिले खा ले के आराम करे कही दे, हाँ, ऐसा नाहीं कि चल दिया दखिनहिया लकड़िया धरवाए अपने बड़के दीदी संगरिया, हाँ? खाली खाली हमही हमही भुजत बाटे दहिजरा का पुतवा उच्छिन गाड़े, हैं? अरे हमारे जिज्जी हम्मे सब कुछ बोले, लेकिन हमरे बड़कनू ना बोलाओ जिज्जी, हम मने इतना सीधा इंसान है हमारे बड़कनू, आ तू मार के उनके हमेशा पचहर निकाले लू जिज्जी, हाँ, ऐसा ना बोला करो, बता देती अपने मर्द के, हाँ। मेहरारून के धर्म नाई हो कि अपने आदमी के उल्टा सीधा बोले, ठीक है? या गुगटा रही जा त प्यार करा तू अपने बड़कन से, ठीक बाटे? हमरे बस के बात नाई है प्यार करे का, हाँ, बहुत हम प्यार करके एकदम बर्बाद होइ गए, लूट गए, ठीक बाटे? यह की रत पे आई गए, अब नाई करब दहिजरे पुतवा से प्यार उआर, हाँ। चल मोटकी, जल्दी से लकड़िया गाज और ला ओका नीक से पन्नी उन्नी तान दी। का करे दहिजरे पुतवा, हम ना काम में फुरमा, ठीक बाटे? हाँ, हुई अपने भाइयों से काम फुरमो, ठीक बाटे? दखिनहिया घुघटारी से काम फुरमो, हाँ? हम्मे बोले भर ना, हाँ, बता देत हई, हाँ, दहिजरे पूता हो। मने 10 बजे से कहत है कि चल खनवा खा ले, चल खनवा खा ले, हाँ? न अपना खात बा, न हम्मे खाए देत बाटे दहिजरे पूता, हम नाई जाब काम हम करे, आग लब्बे आग लगा दे, कुल लकड़ी उकड़ी जाए जर, हाँ? कत्थू नहीं रह जाबा, दहिजरे पूते हो। हाँ मोटकी भैंसिनियो, खाली खाली तुम्हें सूत उठ के पेलही के चाही, खाए के चाही। हाँ, काम धंधा एक पैसे के नहीं, खाली खाए खाए हाय हाय खाए। हाँ, चुपचाप मार के लकड़ी समझे ना, तब यह लकड़ी उठा के दिया, लकड़ी लकड़ी लगे तोहार दिया पूरा दुरुस्त हो जाए, बता देते। हाँ, अब तोहार दिमाग ठौरी कर दे मोटकिनिया। खाली खाली खाब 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 करब, एक पैसा काम नहीं है। चल चुपचाप मार के लकड़ी समझिया। नाई करब कोनो काम रे, नाई करब, नाई करब, बनवाले दहिजरे पुतवा, नाई करब। देखी त का कइ लेबे, हाँ, देखी त ही बैठी त देखी हम्मे केतना मार के गिरा लेबे रे, त एक लाठी मरबे ना, 100 लाठी मारबे दहिजरा पुतवा, देखी त आज ते का कइ लेबे, आओ।